अरे बहनियों, तुम्हरी खातिर एक सरप्राइज है, चला दुआरे तुमका देखाई चलाई। अरे भैया, ऐसा कौन सरप्राइज है? बताई दिया ना। अरे बहनियों, बताई दियाबै तो देखिहौ का, चला दुआरे देखाई चले। अच्छा अच्छा भैया, चलो जल्दी देखाओ चले। आ जौन सरप्राइज लाएन ना कि तुम बड़ी खुश होइ जइहो देख के। हमार बेटवा का ले आवा हमरी बिटिया के तई। चल बिटिया, देखी चले तो। चला भैया, चला देखी तो चले तो। हाँ बिटिया, जल्दी से देखी चले का लावा तोरा भैया। बहनियों, कैसा लागा सरप्राइज? अरे भैया, आज हम बहुत खुश हन, बहुत बहुत खुश हन। का बताई, स्कूटी का सपना हमार बहुत दिन से रहा, लेकिन हम कही तो नहीं रहे ना। खाली एक बार खाली अम्मा से कहे ना कि हमका स्कूटी ले दिया चलावे का, हमरी सब सहेली चलावती हैं। ए अम्मा, आज हमार सपना पूरा होइगा। अरे बिटिया, सपना पूरा होइगा, चला चला के तो देख लिए एक बार, चढ़ा तो स्कूटी में, तोहार भैया कत्ता मुहात तोहिका। हाँ अम्मा, भैया बहुत मुहात है। हे भैया, आज हम बहुत खुश, बहुत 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 खुश है ना। अच्छा ठीक है भाई, स्कूटी पे चढ़ के तो देखा, जा स्टार्ट करके देखा, तनिक चलाए के तो देख लियो। ठीक है भैया, बहिनी हम चलाए के देखी तो। देखे अम्मा कतना खुश, हमार अकेली बहिन, अपने बहिन का सारा सपना हम पूरा करबे, हमार अकेली बहिन। हाँ बेटवा, जब से तुम्हार बाप नहीं रह गवा, जब से समझो तोहिन तहाँ कि अपने बहिन का कतना ख्याल रखा था। हे अम्मा, हम अपने बहिन का इतना ख्याल रखी त अपने बहिन का यहाँ इतना बड़वार घरन में शादी करवाई कि पूरे गांव भरे में लोग नाव करिहैं, नाव। ए बेटवा, तोरे ऊपर बिल्कुल एकदम भरोसा हमका। ये अम्मा देखा, स्कूटी स्टार्ट कर दी ना। हाँ बिटिया, इतना चलावत लई जा, अपनी सब सहेलिन का घुमाला, जा घूमिया जाए। ए हमार बहिन केतना नीक लागे रे स्कूटी में बैठ के, केतना जचत इके ऊपर स्कूटी। अरे ई देखो मौसिया आए गए, पाँव छुई मौसिया। अरे बच्चा बने रहो। अरे हमार बिटिया स्कूटी ले लिहिस। ए मौसिया नमस्ते। भैया ना हमारी खातिर स्कूटी लावा, सरप्राइज दिहिस। हाँ बिटिया, बता तोरे चेहरे पर खुशी झलक रही है। चलो भैया, राजू अपनी बहिनी का बड़ा मुहात ही। अरे आओ बहनोई जी, आओ बैठा हुआ है दुआरे। जा बिटिया चाहवा बना ला, मौसिया आए हैं, जा। ठीक अम्मा, हम चाह बना के लाई थे, मौसिया बैठावा चलो। और सब ठीक है? और सब बढ़िया। बहिनीवा ठीक है हमार छोटकी? हाँ बहिनीवा ठीक है, थोड़ा आन ना है, काम से आन ना है। अरे आओ, काम तो बाद में बताए, चाह नाश्ता करो, चलो भीतरे बैठ जाओ, चलो आओ, बिटिया हमार बनावत है। मौसिया, मौसी ठीक है? बुरा न मानो तो केहू का साथे लइके आना है। जौन है कि मोटरसाइकिल से केहू बाहर खड़ा भीतरे के बुलाई लियो तो उहू का चाय पिलाई दियो। अरे हाँ बहनोई जी, जा भैया बुलाला को आई। अच्छा मौसी, हम बुलाए के लाई थे। अरे बहनोई जी, बताई तो दिया को आई। अब कसा का बताई, बिटिया खातिन जौन है, पूनम बिटिया खातिन रिश्ता लगाए हैं, तो वही लड़िका है हमारे साथे आवा रहा है, वही के शादी करावा है, तो पूनम के साथे, तो अपन देख दाख लिए जाओ, माफ करे, अचानक आए गए बिना बताए, बिना फोन फान करे। हम कहा कि चलो देख ले चले, हम निखरित रहन यही रस्तवा से खाद लिए, तो बात कई दिन से चलत रही उनसे, तो कहीं दिखाई दियो यही कि आइन रहे हो, तो हम ले आइन घरे बुलाए के। ए अम्मा, हम ना करबे बियाह। अरे बिटिया, चुप आ रहो, अब बियाह का हुआ, बियाह करे लायक होई नहीं गए उम्र। चल देख तो लीन जाए एक बार लड़िका का। अच्छा करे अब ले आए, काहे के बियाह तो हमहू लड़िका ढूंढते ही हैं बिटिया खातिर। जा बिटिया एक कप चाह और लाया। राजू बेटवा, ई लड़िका ठीक है जौन हमरे साथे है, हैं, इका बियाह लगवाएं तोरी बहिनी के साथे। देखो, नौकरी चाकरी करत जौनी तना तो चाहत रहा, नौकरी करत है, मास्टर है। देखो मौसिया, हम अपनी बहिनी के लिए बहुत अच्छा से अच्छा रिश्ता ढूंढा चाहित है, सरकारी नौकरी वाला ढूंढा चाहित है। तो मास्टर हैं तो सरकारी वरकारी मास्टर हैं? अरे बेटवा, प्राइवेट मास्टर तो हैं अबई, वो सरकारी न हुए वाली है अबई, तो 8-9 हजार तनख्वाह है, लेकिन हुए वाली है सरकारी, कम से कम 50,000 सैलरी रही फिर इनके। बस ई कागज एकदम चलिन रहा, एकदम यही महीना में का होइ जाए सरकारी। और अकेले बेटवा सरकारी नौकरी होइ जाए तो बिटिया राज करी पूनम। यही खातिर हम लगवाए दिन, हम कहना इतना अच्छा रिश्ता हाथे से ना जाए। चलो, हमका तो भाई पसंद है, जब सरकारी नौकरी होए वाली मरे बिटिया के, तो राजू बेटवा का कहा था तुम? चलो ठीक है, फिर जब मौसिया कहा तो मौसिया के बातन में विश्वास है। नाम इनका बनवारी है, चाहे जौन पूछ लिए, जौन पूछक होए। तब भैया आओ घर मा, के के है बनवारी भैया आपके? हमरी माता जी हैं और हमें पिताजी हैं, हम हैं और बहिन है तो उनके शादी हो चुकी है। चलो यानी छोटी फैमिली आप रही हो, हमार बिटिया बेह जाई तो वह रही, बाकी महतारी बाप है उनके सेवा करे के पड़ी। ठीक था बिटिया पूनम, तुम का कहतु है? हे अम्मा, जब आप लोगन का पसंद है तो हमहू पसंद है समझो। टेंशन फिकर के कौनो जरूरत ही नहीं ना। अब हमरे न गाँव मा है, कौनो बात बात कही होई मौसिया घरे, मौसी घरे दरे पइहाँ बैठो बगल है मइहाँ, हैं? आ दबाव मा रही रिश्ता। चलो ठीक है मौसिया, फिर जस कहो, इनके घर वालेन का यहाँ अपन बात बात कही करे के होए तो कइ लिए। अरे नाही, इनके घर वालेन का कौन जरूरत, यही मीरा मालिक है, अपन घर दुआर चलावत, जौन कहा जौन हुआ। समझब, काल से बिटिया जाई तो रानी बन के रही, मालिकिन बन के रही। देख लिहे बिटिया, हमार बिटिया राज करी, उ घर मा मालिकिन बन के रही, सरकारी नौकरी वाली। ठीक है बिटिया, बढ़िया रिश्ता है। ठीक है अम्मा, जस कहा तो पंचे। चलो भैया, हमारी तरफ से हाँ है फिर। भैया, मांग जांच के कौनो बात हुए तो साफ बताई दिहो। अब मांग जांच के बेटवा कौन बात राजू, अब सरकारी नौकरी वाला करी रहे तो चरपहिया गाड़ी तो दिए तो बनता ही है, हैं? अरे मौसिया, इमा पूछे वाली बात, सरकारी नौकरी वाला लड़िका खोज रहन शुरू से, तो चार पहिया गाड़ी का इंतजाम करेन हन, तबहिन तो हेरी खोज रहन। आजकल बिना सरकारी नौकरी वालेन का चार पहिया गाड़ी कभी ना करत ही। हाँ, यह बात अलग है कि अब इनका सरकारी नहीं ना कहा तो ई महीना में होइ जाई। अरे भैया बेटवा, वही के तुम टेंशन ना लियो, बस यही महीना में होइ जाई बस। और ये तो है, ये मास्टर तो है ये, हैं? अब बाकी सरकारी वही में चेंज होइ जाई, होइन वाली है बस। उके टेंशन ना लियो, बस ये गवर्नमेंट ये सरकारी न करे वाली है। हम पंचे भाई प्राइवेट बेस पर रहेन, बस अब जत्ते रहे हम पंचन के ग्रुप में सब सरकारी होइ रहे, तो सरकारी न समझो। चलो ठीक है मौसिया, यही बीत का लड़िका हम ढूंढते रहन अपनी बहिनी के तई, कौनो कमी ना हियाँ दीना है, एकदम बचपने से एकदम नाजन से पाला है हम पंचे, तो वही तरह हमार बिटिया अपन रही, और कौनो दुख तकलीफ ना हुए, और का करेगा। चलो शादी पक्की न फिसल। अरे हमार पतोह आइ गए हमरे घर, हमका तो यकीने नहीं हुआ कि हमरे बेटवा कतनी जल्दी तुरता फुरता बियाह होइ गवा। अरे अम्मा, यकीन काहे नहीं हुआ? बारात लइके गवा भैया, धूमधाम से बियाह करी हम पंचे, बारात में नाचन कूदन, तुमका भाई यकीन नहीं हुआ? अरे भौजी, हमरे घर में तुम्हारा स्वागत है। Thank you. आओ दुल्हन, आओ घर में आओ। चलो घरे आए। चलो अम्मा, फिर जौन है कि अब जौन रसम करवावे के करवाई लिया जाओ, हमहू आराम करी। अरे भैया, बड़ी जल्दी परी आराम करे का। तुम सरऊ ज्यादा बोलो ना, नहीं तो फिर। आ, आ, पतोहिया, आ, पहले लगना, लगना कराई दे, फिर छुट्टी पात महू लहंगा वहंगा चेंज करके अपन जौन है कि हल्की फुल्की कौनो साड़ी वाड़ी डाल लिहो। ए सासू मम्मी, बुरा न माना तो सूट सलवार हम पहिर लिया भाई, भीतरन में तो रहा है, काहे कौन घर से बाहर हमका नहीं करेगा। अरे अम्मा, हाँ कर दिया, बड़े घरन के बिटिया आए, इतना कहाँ उनका जौन है कि साड़ी वाड़ी पहिरबा आवत है बहन जू भी, हैं? चलो पतोहिया पहिर लिहा साड़ी वाड़ी, हमार पतोहिया खुश रहा, ते बड़े घरन के पतोहिया लेके आन, अब चार पहिया गाड़ी वाड़ी मिली है के भैया दी सी, तो भाई, खुश रखब तो हमारो फर्ज बनत है। भाभी, अगर आपका साड़ी पहिरे ना आवत हुए तो हम पहिराई द्याबे। नहीं, नहीं, साड़ी पहिरे तो नंदरानी हम सीख लीना है, लेकिन सूट सलवार पहिर लेई तो ज्यादा कंफर्टेबल रही थे। चलो अच्छा, सूट सलवार पहिर लियो, कौनो टेंशन नहीं ना भीतरी। का बेटवा, खाना नहीं खाई सबेरे से, आय? अरे का बताई अम्मा, पुनमिया के बहुत याद ही आवत है, उके बिना मने नहीं लागी रहा। फोन करके देखी तो भला। अरे भैया, बहिन कालिन विदा भय तोहारी बहिनी, अबे एक रोज नहीं बीता, रुक जा, नहीं ससुरे वाले का कहिहैं। एक बार अम्मा बात कइ ली, तसल्ली मिल जाए हमका। चलो अच्छा, कइ ले एक बार बात। घंटीवा तो जात है, का जानी का करती पूनम, उठौती नहीं। अरे भैया, अब ससुरे में जिम्मेदारी होई। जिम्मेदारी कौन, अतने अच्छे घरन में बियाह करेन है, जिम्मेदारी काहे के? हेलो। उठाइस तो भला। हेलो, हाँ पूनम। हाँ नमस्ते भैया। नमस्ते, का होई रहा? कुछ नहीं भैया, बस बैठी रहन। अरे बहिनीवा, चार पहिए के गाड़ी दीना है तोहिका, हैं? कहि दे उनसे जौन है कि बनवारी जी से कि घुमावे जाए। हाँ भैया, जइहें, ये सब रस्म रिवाज सब होई रही है अबे तक का। अब कहबे तो हइये भाई, चार पहिया गाड़ी दिया तो घूमे घामे तो जान का चाहिए बैठ कर। अउ का बहिनीवा, यही खातिर तो दीन गए। अम्मा कहाँ है? लियो बात करो अम्मा से। हेलो, नमस्ते अम्मा। नमस्ते बिटिया, अउ सब ठीक है? सास वास ठीक है सबका? दामाद बाबू ठीक है? अरे अम्मा, इकट्ठे पूछ लिया है, सांस ले लियो, सबका हुइयाँ ठीक है। आज तो तुम्हारा खाना बनावे पहली रसम रही होई, का बनायो? हे अम्मा, खीर सीखे रहन, खीर बनाएन, सब जने बड़ी तारीफ करिन। अच्छा बिटिया, अब का मिला नेगचार मा? अरे अम्मा, इतना कुछ मिला, इतना कुछ मिला कि तुमसे का बताई हम। अच्छा बिटिया, चलो हियाँ आए मइके में तो दिखाए आए। चलो अच्छा अम्मा, रखा, हमका टेम नहीं, सबको आवत हमें लगे बैठत बार बार, सबको बतलात है। चलो ठीक है बिटिया, रखी तो बस तुम ठीक रहो। पतवैया हो, ओ पतवैया। पतोहिया, संझा कहिया बनाई ले कुछ चरफर चरफर, खाए का मन है। हे सासू अम्मा, बनाई तो लेबे, लेकिन तुम्हरे हियाँ चूल्हे में खाना बनत, हमरे हियाँ गैस में खाना बनत रहा। गैस वैस नहीं न का तुम्हरे हियाँ? हे पतोहिया, अबे तक का तो हम पंचे गैस में नहीं खाना वाना कब्बो बनाएन, गैस बड़ी महंगी परत पतोहिया। लेकिन अब जो तोय आई है, जो कहा था, तो गैस जरूर भरावा जाई तोहरी खातिर, तोहिका कष्ट हम पंचे न द्याबे। टेंशन न ले बहिन, देखो गैस भरवावे पठाई था। तो का है ना पतोहिया, अब बेटवा का तनख्वाह कम है, 8-9 हजार सैलरी है, सरकारी नौकरी जौने दिन लाग जाई, वही दिन समझो पतोहिया अपना घर एकदम माला माल बन जाई, वही दिन समझो सारी व्यवस्थाएं होइ जइहैं घर में। अरे चलो ठीक है सासू मम्मी, कौनो बात नहीं ना, नहीं ना गैस सिलेंडर भरावे के जरूरत। जैसे आप लोग इतना कुछ झेल लिया थो, सरकारी नौकरी के इंतजार करत, हमहू झेल ल्याबे, कौनो बात नहीं ना। आप लोगन का प्यार ही इतना बना है तो बहुत अच्छा लाग रहा हमका। आप लोग खुश हो हमसे और प्यार दुलार कर रहे हो तो हमहू बहुत खुश हैं। लकड़ी में बना ल्याबे, कौनो बात नहीं ना। जा पतोहिया, फिर बनाई ले जाए। हाँ, नंदरानी का अपने ज्यादा सर पर ना बैठाए लिहिस। वो काम करी तोहरे साथे साथे सब मदद, लकड़ी उकड़ी बाहर से सब ले आई, कंडा वंडा सब व्यवस्था कर दे, सब चीज ले, खाली तो बैठ के बैठे दरे पर बनाई ले बस। अच्छा अच्छा सासू अम्मा, चलो ठीक है, इतनी अच्छी नंद मिली, इतनी अच्छी सासू मम्मी मिली है, तो हमका काहे का टेंशन। भाभी, चलो हम साथे खाना बनवाई ले चले, तुम टेंशन न ले, बैठ जाओ एक दरे पर, हम सब चीज लाए लाए दे दिया भाई। जा रे बिटिया, जा अपने भाभी के हेल्प कराए ले। जनते बड़े घरन के आए, तोर भाभी कबो चूल्हे में लकड़ी में खाना वाना नहीं बनाइस, गैस सिलेंडर में बनाइस, तो ये चूल्हा उल्हा बार दिहिस। ठीक है, चलो भाभी, हम सब कर द्याबे। चलो नंदा रानी, चलो हमार पतोहिया एडजस्टमेंट तो करिन रही बेचारी। जौने दिन हमार बेटवा का नौकरी लागी जाई, वही दिन अपने पतोहिया के सब व्यवस्था कर द्याब। आज एक महीना होइ गई हमरी पूनमिया का बियाहे का, अबई तक का जौन है कि बनवारी जी फोन करके नहीं बताइन कि सरकारी नौकरी लाग गए हैं। आज जाई जाए इनके घरे, पूछब जाए ना, कहिन ना एक महीना खाली टाइम दिए, एक महीना के अंदर ही अंदर लागे वाली, ना तो मौसिया के एको बार फोन आवा। अरे बेटवा, ये अटैची वटैची लेके कहाँ का जात है? हे अम्मा, आज रोक्यो ना, आज जाई जाए पूनमिया के ससुरिये। पूनमिया के ससुरे? ये अचानक का होइगा बेटवा? ए अम्मा, एक महीना होइ गई, तुम्हरे दामाद का फोन नहीं आवा कि सरकारी नौकरी मिल गई। आज जाई जाए उन्हें से, उन्हें हुआं जवाब ले अब जाए। आ यहाँ देखब जाए कि हमार पूनमिया तो कहूँ कष्ट में तो नहीं ना। हैं? हम अतने रानी बनाए के अपनी बहिनी के राखे हैं ना, आज देखी तो जाए हुआँ। अरे बेटा, तोर समस्या, तोर चिंता, परेशानी सब हमार का जान परत, लेकिन ई भी तो अचानक बिना बताए न पहुँचे के चाही बहिनी के ससुरारी में। एक बार फोन ओन कर दे, पूनमिया के कर दे, कह दे कि हम आए रहे ना। ए अम्मा, फोन ओन ना करबै, फोन करबै तो का पता वही पंचे झूठ बोले, सब व्यवस्था कर दिया, अचानक पहुँच के देखे तो जाए हमारे पूनमिया कई बीत राखत ही। आखिर चार पहिया गाड़ी दीना, सब गिरस्ती दीना है, कौनो खिलवाड़ थोड़े है, अतना अतना पैसा लगाएन है। अच्छा जा बेटवा जा, दसवा फिर बताइस। हमार बेटवा कुछ ज्यादा अपनी बहिनी के लइके परेशान रहा था। चला भगवान निहबित का भाई सबका दिए। अरे भौजी अपने घरे कबो चूल्हे में खाना नहीं बनाए ना, देखो हमरे घरे चूल्हे में खाना बनाए डारिन। अरे देवर जी, नंद हमें साथे सब खाना बनवाइन मिलके, तो हमहू बनाए लीना है, नहीं हमें यहाँ तो भाई गैसे में बनत है। ए पतोहिया, कौनो बात नहीं, धीरे धीरे सब व्यवस्था होइ जाई अपने घर में। बस एक बार हमार ज्वाइनिंग लेटर आ जाए सरकारी नौकरी का। कौनो बात नहीं जी, आप लोग पछतावा ना करो, हम शिकायत थोड़ो कर रहे ना, बस एक बात बता रहे ना, बाकी जौन है कि व्यवस्था धीरे धीरे होइन जाई। पूनम, अरे साले साहेब, आप आ गए, आप अचानक आ गए, बतौबो नहीं भाई फोन ओन करके। आ जाओ, बैठो भाई, बैठी है। पूनम, यही लगे तुम अपन कपड़ा लत्ता पैक करो, हियाँ से निकल चलो हमें साथ घर। अरे बेटा, ई काय कहत हो? अरे ऐसे कैसे हमरे पतोहिया कहिया घर ले जाए सकत हो? हैं? आखिर का गलती होइ गई हम लोगन से? माता जी, आप ना बोलो तो बहिने ठीक है। जौन बात हम कर रहे हैं, बनवारी जी से कर रहे हैं। ई बताओ, एक महीना के अंदर अंदर तुम्हार सरकारी नौकरी लागत रही, आज ना तो सरकारी नौकरी का अता पता है, हमरी बहिनी से चूल्हे में खाना बनवाए रहे सब जने। हम कहे रहन पूनम, ये लगे सामान पैक करो, अपने घर चलो, यहाँ रहे कौनो जरूरत नहीं। अरे भैया, कहीं भी तो बात कर रहे हैं, हमें ससुराल वाले आई। ए बहिनी हो, तुम्हरी आँखी में पट्टी बंधी, हमरी आँखी में पट्टी नहीं बंधी। हम दूसर बियाह कर द्याबै। हमका ई बीत के फटीचरन के घर में अपनी बहिनी के राखे के जरूरत नहीं, जौन की एक गैस सिलेंडर तक का ना भरवाए के दे सके। अरे साले साहेब, ये कहीं भी बात कर रहा है, बहन टोला मोहल्ला सुन रहा, गाँव गौतरी सुन रहा, हमार बेइज्जती होइ रही। हम पढ़े लिखे सभ्य लोग हैं, पढ़े लिखे सभ्य लोग हैं। झूठ बोल बोल के हमरी बहिनी के साथे बियाह होइ गवा है। हमरी बहिनी का बियाह झूठ बोल बोल के, कहाँ गए मौसिया, उन्हों का बोलाई था बहिन। झूठ बोल बोल के बियाह कर लिया मैं बहिनी के साथे। अब बताए रहा, हमार बेइज्जती होइ रही, सभ्य लोग है ना। अरे भैया, झूठ बोल बोल के साले साहेब बियाह नहीं करेन, जौन सच्चाई बताएन, सच्चाई बताएन है, लेकिन नहीं अबहिन ज्वाइनिंग लेटर आवा है। सरकारी नौकरी हमार पक्की रही, नहीं अबे आवा तो एमा हमार कौन गलती? बाकी रही चूल्हे में खाना बनावे के बात तो भैया, हम गैस भरवावे जाइत रहेन, आपके बहिन कहिस कि हम एडजस्टमेंट कर लियाबे, कौनो परेशान होए केहू के जरूरत नहीं न। तो भैया नहीं भरावा, चूल्हे में नहीं है, लेकिन कौनो चीज के प्यार दुलार के कमी नहीं। भले हम पंचे साथे समिले, हमार बिटिया काम धंधा करवावत ही नहीं कि तोहरी बहिनी से अकेले काम धंधा करवावा जात है, साथे सब मिले घर भर काम धंधा करत, बहिनी के परेशान नहीं, परेशानी नहीं, चाहे पूछ लियो। हमका बहिनी के भाषण नहीं सुने। पूनम, चलो कपड़ा लत्ता पैक करो, चलो अपने घरे चलो। अरे भैया, ई का बोले रहे हो तुम? इनका मन कर रहा ना, इनका बनवारी जी का कॉलर पकड़ के वही ना हम इनका थाने तक का घसीट के लई चली, जौन झूठ बोल के हमरे घर मा शादी करिन ही। बस भैया बस, इतनी देर से बहुत तुम्हार बकवास सुन ली ना। तुम्हार हिम्मत कैसे पड़ गया हमरे हस्बैंड के खिलाफ ऐसे बोले के? या मत भूलो, तुम्हारी बहिनी के हस्बैंड I हैं। अरे बहिनीवा, तोहरे आँखी में नहीं पंचे झूठ के पट्टी बांधे, धूल झोंके प्यार दई दई के। अब देख लिए तो का यहाँ का मिल रहा है, चूल्हे में खाना बनावे के पड़त है। वहाँ नाजन से पाली गई अपने मइके में, यहाँ गैसे में खाना बनावे के हम पंचे कबो नहीं कहेन, हियाँ चूल्हे में खाना बनावे के पड़ रहा तो का? अरे भैया, चूल्हे में बनावे के पड़े चाहे गैसे में बनावे के पड़े, जहाँ प्यार दुलार मान सम्मान रहत ना, वहाँ ई सब चीजें नहीं देखी जाती। अरे बहिनीवा, समझे कोशिश करी, सब बेवकूफ बनाए तो ही का। चल हमरे साथे चल। भैया, आप आए हो, मान सम्मान से चाह पानी करो, नाश्ता पानी करो, लेकिन हम अपने ऐसे न जाबे। मान सम्मान से आओ, प्यार दुलार से आओ, लइके जाओ आनी के, तब तो हम जाब। गुस्से में यहाँ कही हो, जोर जबरदस्ती करी हो तो हम न जाब। आज तोर पति बहुत कुछ होइगा, तोर भाई नहीं भवा कुछ, हैं? अरे तोरे भलाइन खातिर हम कही तो काहे नहीं समझे कोशिश करत है? आगे चल के तोर जिंदगी इनके साथ एकदम बेकार है, बेकार। अब जान गए नहीं, सरकारी नौकरी वोकरी कुछ ना पइहैं। यही तना तुमसे चूल्हे में खाना बनवाइहैं, इतना सब गोबर कंडा करवाइहैं, इतना तुम रह जाइयो गरीबी में, यहाँ गरीबी झेलियो। ये लिए कही तुम्हारे साथे चलो और दूसर बियाह कर दिया भाई। ए भैया, समझे कोशिश काहे नहीं करतो? शादी कौनो खिलवाड़ है का? मानित कि ई लोग कहिन कि सरकारी नौकरी मिल जाई, अब नहीं मिल रही तो मैं इनके कौन गलती? बाकी रही गया दूसर शादी की बात, तो कबो हम सपने में नहीं सोच सके थे। हमार घर परिवार आए ये सब, अब आप लोग घर परिवार नहीं हो। शादी होई गया, जौने दिन से मांग मा सिंदूर पड़ी गया, वही दिन से हम अपने परिवार का घर परिवार मान लीना। अब कमी नहीं का, भले सरकारी नौकरी नहीं, व्यवस्था नहीं, ना पइहैं सरकारी नौकरी तो ना पइहैं, हमका कौनो गम नहीं, लेकिन जहाँ प्यार है, दुलार है, मान सम्मान सास ससुर दे रहे हैं, हमार मनसवा दे रहा है, नंद देवर दे रहे हैं, वहाँ हमका कौनो चीज के कमी नहीं। अब प्यार से बढ़ के कुछ नहीं भैया, कुछ नहीं। दुई रोटी और धोती तो मिलता ही, हमका कौनो कमी नहीं ना। आप हियाँ से जा सकत हो, दोबारा दूसर शादी के बात भी ना करे भैया। ठीक है बहनी, जब अतना कही रहे तो हम जाए रहे, लेकिन कौनो कमी जस्ती परी और कौनो चीज के दुख तकलीफ भवा तो अब की हम इनका घर भर इनका छुआड़ा बना। भैया, आपका गुस्सा जायज है, आपका चिंता जायज है, लेकिन हम खुश हन तो आपका यहाँ तो और खुश होए चाहिए कि चलो इतना सब कुछ कमी जस्ती होते हुए भी हमार बहन एडजस्टमेंट कर ले गए और खुश है, प्यार दुलार है, सब कुछ है, मान सम्मान है, हम खुश हैं तो आपको इतना टेंशन लिए कोनो जरूरत नहीं ना। आए हो तो आप बैठो, प्यार से खाना पीना खाओ, जाओ। खाना पीना नहीं तो घर का हम सब खाबे। अब हम जाए नहीं बहनियो, तुमहू से अब हम बातचीत ना करबे। ए जी, हमका माफ कर दियो, हमें भैया ये भी बोले, सासू मम्मी हमका माफ कर दियो। अरे माफी तो हमका मांगे के चाही। सरकारी नौकरी के वादा करके बियाह तो कर ली ना, लेकिन नौकरी अबे तक का नहीं मिली। लेकिन एहमा हमारी कौनो गलती नहीं ना। सरकार कहिस रहे कि प्राइवेट वालेन का, जितने वालेन का है, सबका सरकारी कर रहे हैं, लेकिन अबे नहीं भई, तो एहमा हमार कौनो गलती है? हाँ पतोहिया, इमा हमरे बेटवा कौनो गलती नहीं ना। आप लोग माफी काहे मांगी रहे हो? हम जानी थे कि आप लोगन के कौनो गलती नहीं ना एमा। आखिर गवर्नमेंट जब कहिस रहे सरकार, तो सरकार नहीं जब नौकरी दीस तो आप लोगन के का गलती है? आप लोगन का पछताए कौनो जरूरत नहीं। हम ई घर में बहुत खुश हैं, बहुत खुश हैं। तबहिन हम अपने भैया के साथे जाए के इनकार कर दीना, इतनी खुश हैं कि आप लोग काहे जौन है कि टेंशन ले रहे हो? यही तन के पतोहिया पाए के हम धन्य होइ गए, धन्य। इतने बड़े घरन के बिटिया आए के इतने गरीबी घरन में यहाँ एडजस्टमेंट कर रही, यही बहुत बड़ी बात है। हे सासू अम्मा, गरीबी का है? गरीब लोग वही हुआ थे जौन धनवान होई के भी उनका सीने में दिल नहीं हुआ, प्यार दुलार नहीं हुआ तो उनके अंदर। आप लोगन के अंदर तो इतना प्यार दुलार भरा है, आप लोग तो इतना प्यार हमका दिहो, इतना मान सम्मान दिहो, हैं? गरीब काहे के? पैसा नहीं से सब अमीरी नहीं हुआ थे। इंसान का दिल अच्छा हुआ चाहिए, नेचर अच्छा हुआ चाहिए, प्यार सम्मान ससुरे मिले, इससे बहुत बड़ी बात कुछ नहीं हो सकत, चाहे भले एक रोटी कम खाए। हमार बेटवा अउता आइके बिटिया के हाल खबर लइके। अरे आइ गा हमार बेटवा। अरे अम्मा, जस सरकारी नौकरी का वादा करे रहे, कौनो सरकारी नौकरी ओकरी मिलबे नहीं, अब्बे तक का प्राइवेट है, का जनी कब होई। अम्मा, आज हमरे बहनीवा के पूनमिया का देख के हमका बड़ा दुख भवा। चूल्हे उल्हे में खाना बनाई रही हियाँ, तो हम गैसों में तक का खाना नहीं बनवाए न अम्मा री। चलो हमार बिटिया कम से कम अपन जौन है घर परिवार का यहाँ जौन है कि नाम तो नहीं खराब करिस, जैसे एक बार बियाह भवा एडजस्टमेंट करके रही तब लिहिस। अरे अम्मा, तो खुश होई रही। अरे बेटवा, खुश ना होई, अउ का करी? अरे अम्मा, हम वैसे कहेन कि चलो हमरे घरे, हमका हियाँ नहीं रखेगा, हमरे साथे चलो और घरे, हम हियाँ न रहे दिया अब तुमका इतना कष्ट में यहाँ, तो हमसे लड़ी गए अम्मा अपने ससुरे वालन के खातिर। हे बेटवा, यही का कहत एक असली जौन है कि संस्कारी जौन है बिटिया, संस्कारी बहू, संस्कारी लड़की। हमार बिटिया जरूर बड़े घरवान में यहाँ पली बड़ी हम लोगन के साथ, लेकिन संस्कार बहुत अच्छे दीन गए हैं। तुम ना समझिए, जब एक बिटिया के मांग में सिंदूर पड़ जात है, वो ससुराल पहुंच जात तो अपन इज्जत बेइज्जती सब कुछ ससुराल वालन के साथे सब कुछ एडजस्ट करत है, अपने ससुराल वालन के इज्जत बचावत है, मान सम्मान करत है। अब हम लोग पराए हैं भैया, वही आपन ही वही की खातिर। वो जौन फैसला लिहिस एकदम सही फैसला लिहिस। अच्छा अम्मा। हाँ भैया, बियाहे के पहिले हम पंचे महतारी बाप भाई सब कुछ रहन, लेकिन अब सबसे पहिले वही का नजरिया अपने ससुरे वालन के प्रति जौन बदला है, बहुत अच्छी भावना है। सबसे पहिले उन्हन का सबका मान सम्मान करे के चाहिए, फिर वही का कौनो कमी नहीं, प्यार दुलार मिल रहा तबहिन तो मना कर दीस तुम्हरे साथे आवे का। अगर वही का प्रताड़ित करत होती, सतावत होती तो थोड़े मना करते। बहुत अच्छा, बहुत सही फैसला लीस बेटा। पैसे सब कुछ नहीं हुआत है, हमार बिटिया बहुत सही फैसला लीस। पैसे सब कुछ नहीं हुआत, प्यार दुलार मान सम्मान वही के सास, वही के देवर नंद, वही के आदमी सबको दे रहा तबहिन तो मना कर दीस। बहुत अच्छा फैसला लीस, हम बहुत खुश हन। देखे भैया बहिनी हो रहे हो, यही तना सब बिटियन का करे के चाहिए। अगर मान लियो धोखे से यही तना शादी बहुत लोगन के होई जात है गलती से कि बाद में यहाँ नौकरी मिली, सरकारी मिली, नहीं मिलत है, तो लड़कियन का एडजस्टमेंट यही तना करे के चाहिए। भाई शादी एक बार मान सम्मान से जौन होई जात है, दोबारा शादी वह मान सम्मान वह बात नहीं रह जात है। हमार लड़की अच्छा करिस, गलत, आप लोग जरूर बाकी कमेंट करके बताएं।